हाँ भैया, कौन? अरे, मैं फाइनेंस से बोल रहा हूँ, जो है कंपनी से। अच्छा, अच्छा सर, बताइए। ये है कि तुम्हारी गाड़ी की जो है, किस्त जो है, लेट हो रही है। अच्छा, अच्छा। और फाइन लगने की ज्यादा, तो तुम कल कहोगे कि अरे, फाइनेंस वाले ज्यादा लूट लेते हैं, और तुम्हें ध्यान नहीं है कि किस्त का। नहीं, ठीक है सर, हम ऐसा है, अब किस्त कल परसों में जमा करवा देंगे। अभी कुछ लोगों के पास पैसा है हमारा, हम जा रहे हैं लेके जो है, और कल शाम तक किस्त जमा करवा देंगे। हाँ, इसको विशेष ध्यान देना, नहीं तो गाड़ी खिंचवा लेंगे फिर। चलिए, बहुत पछताओगे। चलिए, ठीक है, ठीक। अरे यार, महत होइ गए जौन है। चलो, देखा, चली देखी तम। मगरुआ के लगे पैसा है 13,000 रुपया, और जौन है बुधई के लगे है 9,000। सब काम कराए लेहे हैं, पैरा वैरा गिरवाए लेहे हैं, केहू पैसा वैसा दे के नामे नहीं लेता है। रुक जा तो चली बताई थी आज। ऐसा करना, कोई यदि हमको पूछे कि प्रेमी जी वहाँ हैं, तो कह देना कि वो नहीं है, ठीक है ना? कोई भी पूछे, बताना नहीं ना। अच्छा। ठीक है, जाओ। का बताई यार, चली पहले पैसा मांग ले, बताई। ए बच्चा, हियाँ भैया, प्रेमी जी घरे पर है का? घरे में है। घरे में है? हाँ। अच्छा। कहन कि केहू बताया ना। अच्छा, कहबो बहन केहू बताया ना? नहीं। चलो ठीक है। बतावा, ऐसे ऐसे आदमी हैं जौन है, अहाँ घरे में बैठा और लड़का से कहन कि केहू आई तो बताया ना। मतलब यार, हम चूतिया ही, काम कइ दे जौन है, और पैसा लेके दाम बहाना है, तेन देश करा है। भाई। राम राम, राम राम, राम राम। और भैया? बढ़िया भाई, ये बतावा। हाँ। अहाँ घरे में यार गदेरा से कहे, अहाँ केहू बतौबे न करे। अरे यार भाई, का बताई, एक जने के मड़ही उठवावे के, वो बोलावे के आए रहेन है। हाँ। कहन, "भैया, 10 मिनट बाद जौन है आया।" तो हम उनसे बहाना बताए कि यहीं पूछे। हाँ। जौन है कि बताए दिया कि हइये नहीं न घरे में। अच्छा। हाँ, ना, अच्छा। अब बताओ, यह जाड़ा पाला में हम चली मड़हा उठावे उनके। एक नवा लेना न देना फोकट के। अच्छा। हाँ, यही बरे आया और दूसरे बरे थोड़ी यार भाई। अच्छा है ना? हाँ। भाई, हमार किस्त आ गई है। हाँ। 5-6 दिन लेट होती है। अच्छा, अच्छा। तो हमें लागत है फाइन। अच्छा। जौन पैरा गिराए रहे दुई खेप, ओकर 11,000 पैसा है। हाँ। ओकर दे दे यार, कहे रहे 2-3 दिन पहुँचवाई दे, भेजा, बीसन दिन बीत गवा, पैसा नहीं दे आवे। अरे यार भैया, एक गड़बड़ी होइ गई। का? लड़केवा के हमरे आए रहन, जौन है कुछ हाथे धइ के चला गए रहन देखवार, और धइ के चला गए, और लड़केवा जौन है कहे के मतलब अब कहत है कि हुआं से यार हम रिश्ता ही नहीं करब। हाँ। अब उ ससुर जौन है हमसे दुगुना देहे के परत है, उ देहे बाद 5,000 देहे के परत है, 10,000। इतने समय हम बहुत परेशानी में ही भाई, एक तो कामो धंधा कहूँ नहीं लागत है, बहुत दिक्कत में होइ गया ही भाई। पैसवा आपको 2-3 दिन में पहुँचाए देब भाई। अरे नहीं भाई, 2-3 दिन में तो ढेर ब्याज होइ जाई हुआँ। ऐसा है ना, पहली बात तो गलती तोहार या। हाँ। कि लड़का गदेरा के ऊपर अंकुश लगा के नहीं रख्या। हाँ। अब तोहार बात काट देस, मतलब उनके अंदर संस्कार ही नहीं बा। तो ई सब के जिम्मेदारी हमार नहीं बा। हम नहीं जाने का करा, का नहीं करा, हमार पैसा दे, बात खत्म। भैया, उधर पड़ोसिया उनके जौन है, जहाँ से रिश्तवा बा ना, तो उनसे दुश्मनी है। हाँ। और लड़कवा के उनसे, और हमरे लड़कवा से जमा तो पढ़ाई आवत है, उहे बताए दिया कि उससे जी करे। ऐसे फंसिया। बताओ। ओकर कैरेक्टर ही नहीं है, यही से उ भड़क गए लड़के। अब कहन के नहीं ना, अब हमका ससुर दुगुना देहे के परत है भैया, परेशान बहुत है। लेकिन भाई, अब हमार काम तो नहीं चलत बा यार। भैया, कौनो तरह निपटाए ल्या। अगर ई ओथा के बात या भैया, कहूँ दहेज प्रथा में फंसाए दे, तो हमार खेतवा ओतवा चला जाए। हाथ जोड़त ही, 2-3 दिन का मोहलत दे दिया भाई। चला ठीक है, मगर परसों पैसा पहुँचवा दे। चला भैया, पहुँचवाए दे। अच्छा भैया, राम राम, गलती के माफ करे भाई। जय। आवा। अब एक जने के बहाना बताए देहेन, चली इनके लगे देखी तो कहा जाता है। हाँ भैया, उनका देखा। चला। अरे यार, का बताई भैया, कर्जेदार परेशान कइ दिहे हैं। पैसा के इतनी शॉर्टेज है, फोन पर फोन, एकदम परेशान कइ दिहे हैं। करबे का करी? करी हम नीम के पेड़ के लगे जाई लुक, हमें देख के लौट जाए, देख ना पावे। बस यार। कस हो पवन, कहाँ है यार? अरे यार, तू हमार लुका जाता है। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। ये बताओ यार, पैसवा कहे रहे पहुँचावे, पहुँचाया नहीं यार। पैसवा भैया आपको देक कहे रहे, लेकिन बड़ी समस्या आई है। का भा? पड़वान का लड़का हुआ, 10,000 ऑपरेशन हुआ, 10,000 हमें दे दीना। हाँ। पैसे खत्म हो गया है भैया, दे दे 2-4 दिन में, ऐसी बात नहीं है। अरे यार, हियाँ हमार पैसा नहीं दे के पहले बयाना बांटे बरे बैठा। अरे यार भैया, जरूरी रहा ना, का करी, कैसे करी, पैसा आप ही देबे रखे रहे, लेकिन ऐसा समस्या आई है कि करबे का करी भैया। अरे यार, जेकरे दुआरे जा, यही बहाना बतावा। भैया, 2-4 दिन में दे दे, 2-4 दिन और संतोष करा भैया, दे देबे 2-4 दिन में। नहीं यार भाई, हमारे गाड़ी किस्त आ गई है, 2-4 दिन में का हुआ? यहाँ कर्जीदार का पैसा नहीं देता हुआ, बयाना बांटता है यार, कौनो बात ये का यार? ऐसी समस्या आएगी, रात की फोन आया, हमका जाए के पड़ा यार पैसा लेके, अब उधर दे दिया नहीं आपको पैसा दे दे, आप भरे रखे रहे भैया। यार, हम सबका ठीका ले, केकरे सढ़ुआइनी का होता है, केकरे मेहरारू भाग जाती है, केकरे का होता है, केकरे बेटवा पतोहू छोड़ देत बा। अरे यार काला यार, हमहिन परेशान दुनिया में भैया, 2-4 दिन का और समय दिया, भर दे देबे भैया। चलो भाई, लेकिन कल पैसा पहुँचा दिया जाना। 3-4 दिन में पहुँचा दे भैया, कल नहीं। हाँ। उनका वादा नहीं। चला फिर परसों नरसों पहुँचा दिया, बड़ी दिक्कत क्या है हमका। ठीक है, ठीक है। कौन भाई, वो राहुल घर इधर ही है ना? हाँ भैया, ऐसे चला जाए बगलिया से, ऐसे बगलिया से, बगली में है। हाँ, गाड़ी जाए नहीं। ना है, गाड़ी नहीं खड़ी रह जाए। चला ठीक है। हाँ। बोल, अब बोल ना। कस राहुल? हाँ चाचा। अरे यार, पैसवा द्या हमार जौन है। पैसवा? हाँ। अरे यार चाचा, का बा, पैसवा नहीं पाया का तू? देहा का पैसवा? अब चाचा यार, का बताई, लड़को के अपने पैसवा हम दे रहे। हाँ। नहीं दे तो का? पैसवा नहीं, कौड़िया दे यार, पैसा दे जौन है, किस्त आई गई है कि। अरे यार चाचा, का बताई, ओका हम पैसवा दे, हम कहे जा चाचा के दे यार, तू पिलवा लेके आए से। अरे यार भाई, लफड़ा बता, पिलवा लेके आए, कुकुर लेके आए यार, पैसा दे के देश के बात बताओ। मारे ससुरवा ऐसा काम करे कि ओका पैसा दे, हम तोका देबे रे, खरीद लिहे पिलवा। अरे यार, बड़ा चूतियापा वाला काम करे। बतावा यार, गाड़ी बनवाए यार चाचा। हम कहे जब ना है बनवाई ली और तोहार पैसो हमके दे देबे, गड़िया बनवाए यार, ये करी हियाँ भागत है यार, टैरवा भागत चाहे करी हियाँ भागत है यार। अरे यार, देश के हेन तेन ना बताओ, समझा? पैसा अब काम करवाओ बरे, अपना 10 चक्कर जावा, पैसा बेटवा से पहुँचाया, बेटवा लइके हेन तेन कइ जाए। अरे यार चाचा, अब का बताई यार, देखा शीशा लगवा, ससुर दोषी कहे कि जौन है हमें निकल के दिखाई, ये में सब दिखाता है यार शीशा। अरे यार, पूरी बकलोलई वाली बात हमसे बतावत हा, शीशा में जे दिखाई, जे सामने आई वही दिखाई। काहे? अच्छा ये बतावा, हाँ। पैसा तो हम लगाए, तो हम अकेले दिखाई चाहे कि सब दिखाए, घर बनवाए हम, कहते हाँ, घर बनवाब हम, हाँ। तो रहब हम कि तू रहबे, ये बतावा। नहीं, घरे में तो तू ही रहबे। तब फिर? घर रहे वाली चीज है, शीशा दिखाए वाली चीज है। अच्छा, ये सब चक्कर छोड़ा, तू हमका भरमावत हा, हमार पैसा दे, बात खत्म करा। अरे चाचा, का बताई यार, चला ऐसा करे। हाँ। कि तुमका हम बोहनियत करा देबे। हाँ। कर है यार, चाचा। नहीं यार, रुकावा ना, हमको बड़ी समस्या है, समझता ही नहीं। का भा? हाँ, अरे, हमरे गाड़ी किस्त आ गया, फाइन लागत है रोज 200 रुपया। ए चाचा, अब का बताई यार, गदेलवा ससुर हमार तोहका भेजे रहे यार पैसा, अब का बताई, हाँ? उ लइ गवा पिलवा खरीद के चला आए, तो हम का कह सकी, अब तोहका दे पैसा, ऐसा करा, कर है देखी यार तो। आया बचई, अब काम करावे जौन है। अरे यार चाचा, तुहिन देखी जौन है, पैसा यार। यार देखो, चुराए के रखे ही तोहरे भाई, 100 रुपये। 100 रुपया में का होई? चाचा, हम काम चलावा जाऊ। अरे यार, 10,000 में 100 रुपया। मेन बात का है ना? हाँ। अब बेरौना हमार पिलौना लिया है ना? तो ओका बेचब तो और तोहका दे देबे। पिलवा बेचबे? तो खरीद के लिया है तो बेचब ना ओका। ऐसा है, ओका आज बेचा, बिहान पैसा पहुँचावा। चला ठीक है, कितना बचत है? अब 9900 बचा है। 9900? हाँ। चला ठीक है, खेत ओत हो तो बताया, खाद छीट देबे, 400 रुपया कट जाई हमें। नहीं, नहीं, खाद ओद नहीं छीटे का है, पहले पैसा पहुँचावा तो हम बताई, बहाना तहार देश के बात चलती है। ठीक है चाचा, हम पहुँचा देब तहार। हाँ। चला ठीक है, जा, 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 जा चाचा, हम पहुँचा देब। आए के रुबाब जमावत हैं। इनका जौन है 9000 रुपये का दे दे हैं, काम करवाए लिया तो रोज रोज प्रेशर करे रहे। ए बच्चा। हाँ। पंडित जी कहाँ हैं भैया? छत पे बैठा है। छत पे बैठा है? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। वाह पंडित वाह, बैठा बा यार, बैठा तो एतरा है जैसे राजा महाराजा हो जौन है, काम कराए लेहे हैं, 2 महीना बीत गए, पैसा नहीं दे क्या जौन है। नमो बुद्धाय पंडित जी। जय श्री राम। कैसे आना हुआ? ऐसा है ना, पैरा जौन गिरवाए रहा, पैसा दे दे हमार। इतना सबेरे तगादा चला आया, जना पंडित जी कहूँ भगा जाता है। अरे भगा नहीं जाता है, कह रहा 2 दिन पहुँचा दे, 2 महीना बीत गवा। 2 महीना बीत गया, आजकल जानता है लगन नहीं चलती है बच्चा, लगन में चला जात रहे तो जौन है 2-2.5 हजार रुपया झटक देत रहे, यह बीच में बैठकई त बा। अरे तो जौन पैसा कमाए के धरे हा, ओकर दे दे चाही ना। अरे कमाए के कहाँ धरे है यार, जौन आवत पैसा बच्चा, एक लड़का के वकील बनावत है, एक ठौरे के डॉक्टरी पढ़ावत है, सब विदेश में पढ़त है लड़का, पैसा कहाँ इतना इकट्ठा है? अरे आपन देखत है, हमरो समझे चाही, गाड़ी के किस्त आ गई है, इंश्योरेंस खत्म होइ गा है, फिटनेस खत्म होइ गा है, सब करवावे का है, वो पैसा दे का है ना। ऐसा है। हाँ। रान्हे परोसे के मनई सुनही, हाँ। हमार सम्मान खराब होई। हाँ। आ तोहका प्रेम से कहत ही कि जौन है 3-4 दिन में पैसा पहुँचाए दिए। और नीच है, नीच की तरह रहा करा, ई बभने के दुआर आटे, ज्यादा चमके के कोशिश न करे, ठीक है? हाँ, ऐसा है ना, चमके उमके वाली बात ना बतावा, इतना ज्यादा बद्धर हो तो हमार पैसा दे दे, हम तोहरे दुआरे अउबे न करबे। हट तेरी। अरे बात बिगड़ जाए फिर। बिगड़ जाए चाहे बन जाए, भाग यहाँ से। नीच के, बाभन ठाकुर के दुआर ना भजौना है, उस तरह समझता है ये की हो की। बतावा। आज बाभन हो चाहे ठाकुर हो, हमार पैसो न देही जौन है, ऊपर से मार पीट के अपने दुआरे धमकी देही जौन है। चलते हम रपट कइ दे, देखी कैसे पैसा नहीं देते। बड़का मार बद्धर हो तो हमार पैसा दे दे। जानता, चलते ही FIR कइ दे, इनके लगे 10,000 रुपया हमार है और लिखाई दे 50,000 रुपया, गाड़ी चार लात खाबो करही, पैसो देही। जौन योगी मोदी की सरकार यह है, 7 साल जेल कटही, इनके नस जाई टर। अब बिना FIR करे मानब ना, इनके सारी गुंडई इनके घुसेर देब हम।